आज हमका जाए के बा नैहरे। हमार भौजाई बीमार है, भतीज हमार स्कूटर लेहे आवत है। चली जल्दी जल्दी तैयार हो जाई, कुली काम निपटाए लेहन, खेती बाड़ी के, घरे दुआरे के। अब जाई, चली जाई। भौजी के देखे वैसे हमार आँख फूटत है, लेकिन चली जाबे ना, हारी बीमारी में तो थोड़ा उनका ई लागे कि नाही हमें देखे जरती ना है। वैसे हम उनका देखे बहुत जरी थी और हमार उनके जिंदगी में नाई बना। कहा थी काम चोरी हमरे काम के समय पर ना आती। अब के जाए के हमहू प्रूफ कइ दियबे, साबित कइ दियबे कि हमें जरी थी ना, तू जरत हो हमें देखे। आप सब देखिहैं वीडियो पूरा, बना रहिहैं वीडियो में। लाइक, कमेंट और शेयर करब ना भूलिए। देखा अपने भौजी कैसे सेवा करी थी। हेलो अम्मा, बुआ बिल्कुल बैठा थी ना यहाँ स्कूटर पर। हाँ, नहीं तो पता ना काहे का मुँह ओहरी कइ के खड़ी हैं। बोलावत ही न बोलत ही न डोलत ही, मुँह फेरे खड़ी हैं। कई बार कहे, "आओ बुआ बैठा चली, आओ बुआ बैठा चली।" बा लेहे झोरा ओहरी खड़ी हैं। ए भैया, कौनो गलती किहे होबे, तब्बे ऐठी यहाँ, वो जलमे के ऐसे ही। अरे अम्मा, आयन कौन गलती किहे? चाह पानी दिहे पिए, अपन तैयार होइके निकरी, स्कूटर स्टार्ट के कहे, "आओ बुआ बैठा।" बैठती ना, ओहरी ऐठ के खड़ी हैं। अरे तो बेटवा, उनका कौनो बात पुरानी याद आइ गए होए, वो ऐसे नहीं यहाँ। जब कौनो बात उनका पुरानी याद आइ जात है, तो वहू पर चिढ़ जात है। अरे तो अम्मा, ऐसे डीजल पेट्रोल ना मिलत है, अब ऐसे ऐठी खड़ी रही, हम स्टार्ट किहे, पेट्रोल लागत है कि ना? अब नई पुरान जौन याद करे क होए, चलिए रास्ता में याद करिए या घरे, हम तो कुछ कहे ना ही आज तक लुक। अच्छा एक बात बता बेटवा, जब तू पहुँचे है तो उनके गोड़वा धरे है कि ना, पैलगी के है कि ना? ओ, हम तो भुलाइ गएन अम्मा, गोड़ा नाई धरेन। वह बतिये है, अब याद आए होए, चाह पानी पियाए लिही तब, पहिले ना याद रहा होए। अच्छा अम्मा, तो फोन रखा, देखी ट्राई कइके कि वही पैलगिया का रिसियानी है का? हाँ, हाँ, वही का रिसियान है, हमें पता है ना। ये बुआ ना हमार, पूछा ना बस। ना जानी कैसे इनका फुफ्फा झेलत होइहैं, जब हम सब ना झेल पाए। जात यहाँ अम्मा के बीमारी में सेवा करे और हमें तो लागत है कि अम्मा के हालत खराब कर देइहैं। चला देखी थी। अरे बुआ पाए लागी, भुलाइ गएन बाती बाती मा, आएन तो तोहार पैलगिए नाई केहेन। खुश रहा हमार बच्चा, बने रहा, गंगा जमुना कस बाढ़े। हाँ, भगवान अमर कइ दे हमरे लाल का। भैवा भतीजवा बना रही है नैहरवा, तबे तो बना रहे हमार। चला, जल्दी से स्टार्ट करा स्कूटर। वैसे नहीं भुलाए गा होबे, कौनो पैलगिए बहुत बड़ी चीज हुआ था। वही पैलगी खातिर रिसियानी रही, कहा थी पैलगिए बहुत बड़ी चीज हुआ था। न जानी केतना दुई मुँही बात कइ देत। चला बुआ बैठा। चला बुआ, अम्मा इंतजार करत हई हैं। अरे अम्मा, बुआ आइ गई। पूरा घर छानी मारन, तोहार पता ही नहीं ना, तू हियाँ बैठी है। आओ, आओ जिज्जी, आओ। अरे जिज्जी, हमार बड़ा जियरा सनपातत रहा हुआ। अरे भौजी, तोहार मुँहा हुआ झुराइ गा है, सच्चिन में तू बीमार होइ गऊ ज्यादा। हमें तो एहसास ही नहीं रहा तोहार बीमार, नहीं पहिले नहीं आइ गए होइत। कलुआ और हमहू दूनो जने घरे में बोलावत ही, हम भौजी भौजी कही, कलुआ माई माई कहाँ, अम्मा अम्मा कहाँ, कहूँ पता ही ना लागे तोहार। अरे जीजी पूछा जिन, का हाल यह है, का गुजरत यह है, कुछ कह ना सकित बस। चिंता न करा भौजी, अब हम आइ गए, हम कुल संभारी लेब घर का टहाली। हैं, नहीं तो अब साफ कइ लेब। जीजी अगवा आवा, तोहर गोड़वा धइले, है ना? ना भौजी, गोड़ वोड़ धरे कौनो जरूरत ही नाई है, हमें कौनो दिक्कत ही नाई, ना एतराज नाई है। बेटवा गोड़ ना धरिस तो स्कूटरे पे ना बैठत रही, अब हम ना धरत तो घरे छोड़ चली। बैठ तू ना जीजी, कुर्सिया पर बैठा, यही बैठकवा में बैठी रहन, हियाँ बढ़िया हवा चलत है, घर बिजुलिया लप लप कट जात है, बड़ी गर्मी लागत, बड़ा जियरा सनपाता रहा। आए उठ के यहीं बैठे, झिंगुरो अपने कामे गा, उनके बाप गए, कल्लुआ तुहें ले गा रहा, हम यहीं बैठे इंतजार करत रहन। हम जानत रहन जब घरा में ना मिली है, मिलबे तो वही सब जने हियाँ तक का। हाँ, तो ये के घरा के चौपरिया के दूरिये केतनी बस, आमनवा से तो देखात है, बस तू ही ना देखाती रहू। अगवा ट्रैक्टर खड़ा है ना। हाँ, और का। भौजी हो, तोहार हमें लागत है मुँह झुरान है, लाओ जाई पानी वानी लाई, कुछ खाए का देई, भुखान ही हो। दवाई पानी ना खाओ? दवाई खाइन जात रही अम्मा, तब तक याद आइगा कि जा बुआ का ले आवा। हम कहे अम्मा जाई ले आई बुआ का अपने। खाली पेटे दवाई जिन खाओ भौजी, हम जाई थे झट से बना के लाई थी। तू बैठा, अब हम आइ गए, कुल संभारी लेबे। ठीक है दीदी, जा। ए बुआ, जात ही लगे हाथे हमरो हिस्सा बनाए लिहो। हाँ बेटवा, बनइबे तो सबके हिस्सा बनइबे ना, अब एक मनई दुइ मनई थोड़े। इतना दिन से हमार भाई भतीज भौजी हमार अठवारन से बीमार ही, तब से भूखे यहाँ, केहू ना खाए के पावत है, ना केहू पिए के पावत है सुख से। भौजाई हमार रही त नीक नीक बनावत रही, अब बीमार होइ गए बाटे तो के करे? अब आई यहाँ तोहार बुआ, अब चिंता जिन किहा। ई तो बहुत अच्छी बात कही बुआ, हम सब सही में चार पाँच दिना से पेट भर के ना है, हम सब बनाई थी जरा भुट्टा बनाई थे, उ नीके नाहीं लागत। अम्मा, एक बात बतावा, तू सही में तनी बीमारी है या बुआ का देखे के बाद यस मुँह बनाए लिहो? अरे चुप रहो ना दिग्गाड़े, अगर तनिको खुश दिखाए जाए ना, तोहार बुआ एक्को टहलिए न करिहैं, बैठ के खइहैं और जोन डरामा दिखावे का दिखइहैं। हम अबकी ठान लेई, जब तक ये रहिहैं तब तक उठ के कदम न चलबे, नाहीं तो हमरे माथे आए। तोर तबीयत खराब या वास्तव धीरे धीरे कइन लेई थी, लेकिन बिल्कुल न करबे। हाँ अम्मा, एक बात और रहे कि लड़ाई होए से बची रहे। चुप्पे मुँह बंद कइके जवन मिले तवन खा आराम से और रहा, फालतू बकवास जिन किहा। ठीक है अम्मा, ठीक है। भौजी ले आओ, सब्जी रोटी बनाए देहन उतैली। बुआ, हमहू चली, खबो देबू? रुक जा वहीं, थम जा, तोहरे मम्मी का खवाए देई रोटी सेक सेक, बीमार ही फिर तोहका खवाई, ठीक है? ठीक है बुआ। अरे ना जीजी, लइ जा दुइ रोटी, इहू का दइ दा, नाई यहीं बैठे मुँह ताके, ना नीक लागत, हम महतारी होई के खाई, अरे लड़का होई के ना। ठीक है तो चल। अबकी हमहू कउनो हाल में मुँह खुश न करब, लटकाए रहब जब तक ये रहिए, जौने ये कउनो बात ही ना कह सके। नम नम नम। भौजी ले, दुइ रोटी और। हाँ बिट्टी दइ द्या, भूख तो लागत ही नाहीं है, एकदम खाए ना जाता है, मन ना कर, लेकिन जबरदस्ती कउनो मेर खाए लेवे। खा, हम जाई कल्लुआ का दइ दी। हम सोचे हमार भौजी खाली पेट दवाई खइहैं तो रिएक्शन कइ जाए, यही लिए हम सोचे जल्दी जल्दी बनाए दी। हाँ जीजी, नीक है सोचियो। खाए ला ज्ञानमती भर भर के, नाहीं तो नंद के हाथे खाए का रोजी न होए। भौजी ला, अबकी चार ठो लाए है, खाए ला। धइ दे बिट्टी, खाए के मन ना, लेकिन कउनो मेर खावे। हाँ, खाए ला पेट भर के, जतरा मनई के पेटवा में आए, ओतरे तो मनई खाए, कोई गठरी थोड़ी बांधत है। नंदी वंदी के हाथे के बड़ी मुश्किल से मिला था, वो हमरे केस नागिन नंदी। ले भौजी, चार ठो और ले ला। धइ दा, अब खात ही खाए ना पाए, कुल अब धीरे धीरे खावे। ई कहत रहे भौजी कि और खाबू सेक ली कि बस करी? बिट्टी, अबहीं तो खाए के मन रहा है, अब सेक ला अच्छा रहे। नहीं तो अटवा नाहीं बचत है ना, जतरा तू खाई उतरा तोहार कल्लुआ खाई। अब हम आटा बनाए रहन सबके हिस्सा के, ये लिए बचत नाहीं बा अटवा, वही लिए पूछत रहे। तो रहे दे, इतना नाश्ता कैले हे ही, दोपहरे जब बनाए तो खाना के साथ खाए लेबा, और इतना बहुत है। ठीक है भौजी, देखा जाए। लाओ खाए ली जल्दी जल्दी। अम्मा, तू ना खाए भौ? हम तो खाए लेहन। अच्छा, पेट भर के खाया है कि ऐसे? कहाँ बुआ, जितना तुहे रोटी दी है, तरे हमहू का दी। अबहीं पेटे में जगह रह गई रही, तो कहीं के बाद में बनाउबे। अरे, इतना ही आटा साने रही, तो झिंगुर और तोरे बप्पा का खवा दे। वो तो कहत रही दोबारा बना दे। चला ठीक है अम्मा, हम जाते ही खेले। जा। ए भौजी, दोबारा आटा सान के भैया का और उनका झिंगुरो का खवाए देन, आइ गा रहे घरे। जाई था हम तनी चटकीला भौजी के यहाँ मिले। अच्छा ठीक है, जा मिल आवा। एक काम कर तू ना भौजी, पहुड़ी रहा जाए के, अपन आराम करा तब तक। ना जीजी, अब खाए पी के तब्बे पहुड़ब एकदम से। हमरे ई ना समझ में आवता कि माई पुतवे कुल खाए लेहें, भइयो खाए लेहें, खाब एक्को बचा ना जात ही, हम चटकीला किहाँ खाए। अबहीं कहत यहाँ नाश्ता किहे ही, खाबे, जब खाब तब सोबे, अब केतना बार हम खाब बनइबे? जाई हम पहले चटकीला किहाँ खाए आई, हो सकत है ऐसे कहत ही। चटकीला भौजी, ए चटकीला भौजी। बुआ जी नमस्ते। ना दादी हैं घर पे ना मम्मी, दोनों अस्पताल गई हैं। दादी की तबीयत खराब है, मम्मी की भी खराब है। अरे, का होइ गया तोरे दादी और मम्मी का? बुआ, पेट झर रहा है चार दिन से। अच्छा, तो जाए द, भले दवाई के गई। ई तो बड़े बुरे फंसन हम। यहरी चटकिलियो ना आया है, कोकर हियाँ खाए पी ली। आ हुआँ जाई त कुछ बचे नाहीं बा। अपना सबके खाए के बैठा, भाई कहत हैं दोबारा खाबे, या तो जाई फिर से अपने नेवरता बनाई डाई, उन्हों सब खाए लेइहैं। एनहन सब भीत पाक खाए जइहैं। हमार एक्कै टेम मा हाल है, झिंगुरवा के दुलहिन बज्र के आटे। चली देखी कुछ दाना चबाई ना चबाई के रह जाबे। वहाँ आई गई तोहार बुआ, तोहरे दीदी, अब खाना पीना के इंतजाम तोहरे कई देइहैं। हे भगवान, अबहीं तो कई के गए रहन, फिर खाना पीना के इंतजाम। केकरे आए भूख लाग बे, अबहीं तो कई के गएन है। हाँ, त बुआ, उ नाश्ता किहे रहन ना, खेल के आए ना, पचि गा। अब दोपहरे खाब ना देबू? और जिज्जी, हमहू का तो दवइया खाए का, खाली पेट थोड़ी खाबे, बनाई डारा चार ठो रोटी। और भैया दोबारा कामे पर से आए, भुखान है खाना पीना। हमरे ही ना समझ में आवत, तू कुल घर बीमार हवा और खाबो केतना करत है। मने अबहीं सबका खवाए के नर्री बराबर लिलाए के गएन तीन लोआ पिसान सान के, अब फिर जुरते उनके घरे गएन, मिलबो न भई, चटकीला चली आएन, एक्को रोटी पेंदी का नाय बची कि खाए लेहैं। उन्हें घरे गए रहे कि चला खाए लेबे, लेकिन उन्हों खिया ताला लाग है, गए हैं दवाई का अस्पतवा, तो हमहू ना मिला, हमहू ना जुठारन, जब से आएन तब से लाग यही। और तुमका परी यह है कि दुई रोटी खाए ली खाली पेट, अरे बीसन रोटी खाए बाटू का उ कुल पचि गा, खाली पेट थोड़ा खाती है। अरे जीजी, वह तो कहत ही बनाई डारा, अपनो खाए ला, अब हमरे सब खाए लेबे। खात जा चाहे जिन खात जा, हम चलेन अपने घर का, तोहरे सबका हम ना खवाए पाउबे। तू सब खाए लेबे भीत पाक, खाए में बड़े उस्ताद हो, तब्बे सीर भर के गोहूँ चाउर खाए लेत हो, बिकत नाई एक्को, एक्को रुपया के प्रॉफिट नाई। यहाँ देख ले, खेतिन से इतना बढ़िया घर बनवाए डारेन, और तू सब झोपड़ी के झोपड़ी में रहबे। कुछ जने खाए के ताई पैदा होत है, कुछ जने जिए के ताई खात है। तो तू सब सिर्फ वह यहाँ जिए के ताई नाई खाते, खाए के ताई जियत है। खा, तोहार खाब तुहे मुबारक, हम चलेन अपने घर का। ल्या, होई गे जवन रहा कुल्हरिन धार, ओका लई गे बहोरे लोहार। होई गे काम खतम। गई, होई गे सेवा एक टाइम में। यह बुरा हाल किही, है ना, ना अपना खाई ना कोई खाए देही। चला, कौनो बात ही नाई ना, मर जर के करबे। हे भगवान, हमार बहिन रिसियाए के चली गए। रिसियान होए तोहार बहिन, तोरे बहिन के रिसिया के ठेका ले, एक टाइम ना बनाए खवाए पाई, आए यहाँ सेवा करे। देखत जाता है भैया लोग, हमार बुआ आ रही हमरे अम्मा के बीमारी में सेवा करे। आप सब देखें कितनी सेवा की, एक टाइम ना खवाए पाई हमरे परिवार का। चला, लाइक, कमेंट और शेयर किहा।